ए ज्योति बिटिया, पतोह, आए तनी एक लोटा पानी लियावा तो, पियास लाग, बड़ी गर्मी बा। ला बाबू। बैठी, बैठी, बैठी। बैठा। बाबू, हम एक बात कहे चाहत हई। अरे बिटिया, एक बात ना, तू 100 बात कहा। बाबू, हम पढ़े लिखे चाहत हई। अरे बिटिया, का बताई हम, पढ़ाई कैसे कही दी, पढ़ा तू, देखत या घरे की हाल बाटे। एक ही हमार बेटवा बा, सफाई कर्मी में बाटे, ओकरे पैसा कौड़ी के हमका पता ही लागत बा, उ का करत है। तीसरे चौथे महीने ओकर पैसा आवत, वो पैसा कुछ समझ आवत नाहीं बिटिया। अब हम कैसे पढ़ाई पाब तोहका, बतावा तो है ही ना। बाबू, हम कुछ नाहीं जानित, हमका पढ़े लिखे का है और यहाँ घरे क हालत इतना खराब है, न गेहूँ बा, न पिसान बा, न चाउर, न दाल, कुछ नाहीं बा। हम पढ़ लिख के कुछ बने चाहत है। हमरे बस में कुछ बा ना, हम तो कही धई पाब न कुछ। अच्छी हमार बेटवा बा जौन करे धरे वही करे धरे, लेकिन अब ओकर तो हम देखते ही ना है कोनो क्रिया करतूत। तो ओका बिटिया हम कैसे कह दे तू पढ़ा लिखा, कैसे हम कह दी बतावा? बाबू, हम कुछ ना जानित, हम पढ़े लिखे चाहित, हमका चाहे जैसे पढ़ावा लिखावा। अरे बिटिया, अब बेटवा धोखा देते बाप, तो हम धोखा दे ले, कह ले जौन काहे बा बोला। हम कुछ ना जानित, हम पढ़ब लिखब चाहे जैसे पढ़ावा लिखावा, ना तो हम जात हई। कह ले बिटिया, तोहार से राज आइन बा, तोहार अब हमरे बेटवा के राज लौकिन बा का? अगर ई हाल के न होत, आज कह दे तू ऐसे। का बाबू? अरे ठीक है न बाबू का, भले। अरे का भवा, कथक रिसियान है? देखत है, हमहू थका मना आवत ही सफाई कइ के, एक ना देखत है। अरे ससुर ना कि थका मना आवत है, चली गोड़ दबाई तोहार हम। अरे। बैठी तो है नहीं जनी, वो भुलाई गई। राशन पानी बा एक घरे में? केस कहा था राशन पानी नहीं है? अरे खाना दाना अबे तक कुछ बनाई नहीं, अबे तक हम वैसे भूखा बैठे ही। अरे काहे के ना बना, कुछ बोले होगा, कुछ कहे होगा तब इतना बना। हमेशा बस केवल बैठ के कचकचात और कुछ, और तो कुछ नहीं होत बाबू। अरे लत मरवत है हमरा जीरे ढाबे रे, तोर मेहरारू कहत बाटे कि बाबू हम पढ़बई, हम एसडीएम बनबई, हम कहाँ से पढ़ा दी, तोर पास कमाई बाजे, पढ़ाओ अपन मेहरी के, जैसे से पढ़ाओ। का कहत बा? पढ़े? पढ़ाई कहत बा, कहत बा तौने पे हमका पढ़ावा, नहीं तो हम घरे में रहब ना। अच्छा रुको, देखत ही, देखत ही बाबू, हम जात ही अंदर देखत ही। अरे सारे हमार तो जीव जरत बाटे, भुखान बाटी। अरे तहार जीव जरत बा का, हमार ठंडान बा का? हम आवत ही घामे में से। बात करत बाटे। बासी मुँहे से बाटे, दाना न पानी एक मुँहे में का बाटे। ससुर मेहर लिया यहाँ। चुपचाप बैठा रहा करा। जा, मेहरारू गुलाम सारे। अरे कुछ बोलबू? हम कुछ ना बोलब, हमका पढ़े लिखे के बाटे, चाहे जैसे पढ़ावा लिखावा, तो बाप पूत ऐसे सब दिन ही रहबा निकम्मे, कैसे काम चले? ई का कहत बाटू? अरे हमहू कमात ही, जौन मिलत है तो खियावत पहिरावत ही। अब कहाँ से तोका पढ़ाउब लिखाउब, कहाँ से इतना रुपये पाउब हम? खाए पिए से कुछ नहीं होत है, हमका पढ़े लिखे का है, पढ़ लिख के कुछ बने का है। अरे काव बनबू, दुनिया पढ़ल लिखत बाटे, आ काव बन जात है, आ काव कइ लेत बाटे। हम कुछ नहीं जाने, हमका पढ़े लिखे का है बस, हमका चाहे जैसे कि पढ़ावा लिखावा। अरे रमवा, तुहू एकदम जो 2 साल के लड़किया होइ गई बाटू, बस पढ़ब लिखब, पढ़ब लिखब, पता न काव पढ़े करबू। पढ़ लिख के एसडीएम बनबै, अरे नाम कमाबै। एसडीएम बनी है? हाँ। एसडीएम बने खातिर जानते हो कितना पैसा लागे? हाँ, जानी थी, बहुत पैसा लागे। घर दुआर पूरा गिरवी रखे के होए। चाहे कुछ करें, हमसे नाय मतलब बा, हमका पढ़ लिख के घरे के नाम रोशन करे के है बस। अरे तो खनवा पिनवा बनौबू, के बनाए खनवा पिनवा? बस केवल उहे जिद रख लू, बस पढ़ब लिखब एसडीएम बनबै। के खनवा पिनवा बनाए हमार बाबू? हम कुछ ना जानी, हमका सिर्फ पढ़े लिखे का है बस, हम कही दे, कही दे। अच्छा ठीक है, ठीक है, तोका पढ़े लिखे के बा ना? हाँ। हम पढ़ाउब तोका, चाहे ऋण कर्जा काढ़ के, चाहे कैसो, लेकिन हम तोका पढ़ाउब। आज के आ जाई, और तोका चले स्कूल में तहार नाम लिखाई। चलो ठीक है। हाँ, अब तो खुश ही हो? हाँ, खुश रही। अरे, अब तो खाना बनौबू? हाँ, बनौबे। अच्छा, चलो ठीक है, ठीक है, फिर तू खाना बनवा, हम जा जरा बाबू को समझाई देते हैं। ठीक है, जा समझाई दे। हाँ। आ गया। बाबू, तोसे एक बात कहे चाहत ही हम। बाबू, पढ़े चाहती है न, चला उनका पढ़ाई दिया जाए। जे पढ़ाओ, घर दुआर बेच दे, आग लगा दे घर दुआर में जे पढ़ाओ। अरे बाबू, पगलई जैसा बात जिन करा। अरे तहार पतोह पढ़े लिखे, पढ़ लिख के आगे बढ़े, हमरे तोहरे तो नाम होए। आ मेन बात, गरीबी दूर हो जाए घरे के। अरे जानत है तोर मेहरारू आए, पेन चलाए, एसडीएम बन जाए। हम जानत है, दुनिया के देखत है, बिटिया पतोह एसडीएम बन गए, तोरे मेहरारू की बाकी बा। बाबू, हार ना माने के चाहिए। जानत है तोरे मेहरारू की बाकी, जे पढ़ाओ, एसडीएम बनाओ। सुना पहले, देखा, हम बाटी सफाई करे में, कुछ हुआँ से पैसा ले आए देबे, आ कुछ जवन खेते में धान गेहूं होए, ओका बेच के। लेकिन बाबू, अब कैसो अपने मेहरारू के पढ़ाउब लिखाउब, हाँ, चाहे तू साथ देबा चाहे नाहीं बाबू, लेकिन हम पढ़ाउब लिखाउब, अपने मेहरारू के एसडीएम बनाए के रहब हम, चाहे हमका भीख मांगे के होए, लेकिन हम पढ़ाउब लिखाउब। जा सारे, जा, जा पढ़ाओ लिखाओ, चाहे जहाँ से कर, पढ़ाओ लिखाओ, चाहे जिन पढ़ाओ लिखाओ, जा भाई। हमका सारे एक रोटी से मतलब रहा है, चाहे दे, चाहे जिन दे। हम बाबू आजे जात ही, स्कूल में उनका नाम लिखावे। जे नाम लिखाई के जे? हाँ, जात ही। जे 4 महीने के लड़के था ये तो मेहरारू। अरे सुनो तो हूँ, ए ज्योति, अरे हियाँ आवा। अरे ज्योति चली जाओ ना, धोती खुली जात बाबा, जल्दी आवा। जा पढ़ा स्कूल में, वह नाम लिखावे जात है ने। अरे बाबू, जात ही स्कूल में दाखिला करा देते हैं इनकर। जा हियाँ का मरत है, खड़ा हो, जा सासू। जात ही। बेना इनका तो हाँके ही अब अपन बैठे। चलावा चली। ससुरारियो वाले कहे, कह दे खेत बारी बेच दे दी है रुपया को पढ़ावे अरे बाबू, फालतू न बोला कचर कचर, शांति से बैठे रहा। जा, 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 पहले मेहरी के नाम लिखाओ, पढ़े स्कूल में, लड़के बहन बा। अपने गरीबी में पला है, गरीबी में पला। ससुर अपना सफाई कर्मी या कचरा बहावत यहाँ, मेहरारू कलम डलवाई है, कलम, कलम जज बन जाए, एसडीएम बन जाए, इनकर ए, मेहरारू। देखा बाबू, हमार मेहरारू एसडीएम बनबे करे। का बाबू? हाँ, गया नमवा लिखाई आया इनकर। हाँ। बन गए एसडीएम। अरे तो बहनी बन जाइए एसडीएम। बाबू, अरे कुछ समझा करा। अरे का समझी बेटवा, तू जौने बउआले में पड़ा हा, हम तो तोहरे दिमाग के काव कही, हमारा तो खुदे ना दिमाग काम करता बाटे। अरे बाबू, सोचा, अरे जरा अपने दिमाग सोचा। अगर एसडीएम बन जाए, कोनो बड़ी अधिकारी बन जाए, तो कितना धनवान हो जाए होए हम तो। सही बताओ, तोका कुछ आशा लागत बा का? अरे बाबू, मेहनत का फल सदैव मीठा होता। हाँ। भगवान के घरे में देर है, अंधेर नाहीं। हम तोसे वादा करते ही, हाँ। वादा करते ही बाबू, एसडीएम बनाए के रहबे, अपने मेहरारू के एसडीएम बनाए के रहबे, एका जान ला। हम बहुत भगवान से मानत है कि भगवान हमारे पतोह अगर एसडीएम बन जात, बहुत बड़ी लाख लाख धन्यवाद रहा है। हम तो तोसे एक बात कहते हैं। कहा? जौन उसरा में अपन खेतवा नाहीं ना? हाँ, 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 उसरा वाला ना? हाँ। हाँ। वही गहने रख देता और तब तक धीरे धीरे हमारा पैसा आ जाए। चल ठीक बा, जा अब तो घरे में जाए, हमहू के देखी कि गहने वाले के मिले तो गहने धरी तो तोका दे 20,000 लिया। तू केवल पढ़ाई लिखाई करे जा, पैसा की चिंता रच्चो जिन करा, ठीक है ना? हाँ, हम जाते ही, ठीक। जाते ही ड्यूटी। ठीक बा, जा। बाबू। हाँ बेटा, बोला। आज इनकर पेपर है। हाँ। भगवान से मनावा कि तहार पतोह पास हो जाए और एसडीएम बन के दिखावे। जा बेटा, हमार आशीर्वाद बा, पास हो जाए बेटी, जा। आशीर्वाद हमका देबा कि अपने पतोह को देबा? देहे पतोहिए का आशीर्वाद बेटा। अच्छा, अच्छा। जा बेटिया जा, पास हो जा, जा। हमारा आशीर्वाद तोहरे साथ है, जा। रिजल्ट आवे वाला बा। अरे ज्योति, अरे सुनत हऊ, हियाँ आवा। अरे बेटवा, सब विश्वास बा, यकीन बा हमका, लेकिन अब सारा चीज बेच डाए, घर पूरा खाली होइ गए। गया बाटन पूछा। का बिटिया, कैसे बात है, बतावा, तू बतावा। बाबू, 50,000 रुपया लागे। 50,000 रुपया भी और लागे? हाँ। बाबू। हाँ। हम तो कहबे। हाँ। सब कुछ तो गिरवी रख दे बाटा। हाँ। अभी घर बचा है ना, हाँ। इहउ गिरवी रख जा। एक दाईं एसडीएम बन जइहैं, तो वैसे न घर तो न जनी कितना बनाए देहैं। कहो बिटिया, का कहत है, घरो धई देई? धई दे। गहने? हाँ। जा धई दे भाई। अरे बाबू, एसडीएम बन जाए, सब कुछ सुधर जाए, हमार जाए, जिंदगी बन जाए। अरे कहाँ रहेन भगवान, बन जाते तो भाई सब स्थिति बनिन जात, नहीं तो हम तो एकदम बिचाई बाटी अब। हम ठीक है बाबू, सुना पहले, बिहान सुबेरे 50,000 की व्यवस्था कर दे, हाँ? और जेका बुलावे के अपन बुलाए, गिरवी रख जा, ठीक है ना? ठीक है बेटा, चलो। हाँ। ठीक बा भाई। हम जाते हैं ड्यूटी। हाँ। अरे बाबू, बाबू, अरे बाबू। अरे। अरे खड़ा हो बाबू, खड़ा हो। का बा, का बा, का बा? अरे मिठाई बांटा, लड्डू बांटा। सरवा बताओ बे, का भा? अरे बाबू, नाचा गावा, खुशी मनावा, बैंड बाजा बजवावा। तहार पतोह पास होइ गई बा, तहार पतोह एसडीएम बन गई बाटे। अरे वाह, वाह, अब हमार छाती चौड़ा हो गई। बाबू सुना। हाँ। गरीबी दूर हमार तहार। हाँ। अब आज के बाद ये देखा बाबू, ई सब कपड़ा उतार के फेंक दे। अबहीं फेंक दे? अब एकदम कीमती कपड़ा पहिना और पूरा गांव में अब रोब दिखावा। अरे दुश्मन के मुँह में करछा लाग, हमार और सुना, चौड़ा हो गई रे। खुशी मनावा, नाचा गावा। अरे खुशी मनाव का, जब पेड़ा लिया बांट। अरे बाबू, हम ही लगे जाते ही, लगे जाते ही। अच्छा। ए बाबू। ए, तो हमार भाई ये बन गया। बाबू। हाँ बेटा। अरे, अब मिठाई बांटा, तहार पतोह एसडीएम बन गई है। हम एसडीएम बन गए हैं, हमें कुछ नहीं चाहिए, बस हमें आप लोग के साथ नहीं रहना है, हमें तलाक चाहिए। तलाक चाहिए? हाँ। अरे, क्यों तलाक चाहिए? नहीं रहना आप लोगों के साथ। बाबू। हाँ। और तहार पतोह तोसे मजाक करत बाटे, हमसे मजाक करत बाटे। अरे रमुआ, हम जानते रहे को पतोह। नहीं, हम मजाक नहीं कर रहे हैं, हम सच सच बोल रहे हैं। हमें तलाक चाहिए, हम आप लोग को जानते नहीं, पहचानते नहीं, हम लोग आपके साथ नहीं रह सकते। अरे हमका ना पहचानत बाटू? नहीं, नहीं पहचानते। अरे हम तहार आदमी है। अरे कौन सा आदमी? मैं नहीं जानती। अरे बाबू, ये का कहत बाटी ने? का कहत है भैया? ये आदमी कौन है? कौन है ये आदमी? बताओ। ये मेरा फ्रेंड है। अरे। फ्रेंड का भाई, के आई? फ्रेंड के आ रे? फ्रेंड मतलब का भाई? अरे बाबू, तू ना जानता? हाँ। देखा सुना, तू सही सही कहि दे कि तू मजाक करती बाटू। नहीं, हम मजाक नहीं कर रहे हैं, आप लोग को सुनाई नहीं देता? अरे देखत हो ढकेले, देख ले हमार पतोह का कहत, पहले देख ले। अरे बोले रमुआ हो। बाबू तू शांत रहा। हमारा जीरा ले ले हो। बाबू तू शांत रहा। हाँ। तोहरे कारण हमरे बाबू घर, खेत सब कुछ बेच डालेन, आ तोहके एसडीएम बनाए देहेन। आ हम आपन नौकरी छोड़ के तोहरे पीछे कहाँ कहाँ भागे। कौन कहता है कि तुम हमारे पति हो? हम आप लोग को कुछ नहीं जानते, बस हम इतना जानते हैं कि हम एसडीएम बन गए हैं और हमें तलाक चाहिए आप लोगों से। कहो बिटिया, तोहका हम अपन घरा दुआरा बेच के ही खातिर, ये दिना देखे खातिर हम रुपयो देहे हैं? ये बात कौन बोला था? कौन ला के दिया था पैसा कौड़ी? अरे, हमें नहीं पता। अरे अरे ससुरवा, कह दे का झूठ बोल दे रे। बाबू, शांत रह तू। अपन हम जीरा खोए देब रे। बाबू, शांत रह तू। सुन ला, हम बाप बेटवा दिनों रात एक कइके तोहका पढ़ाए लिखाए, ऋण कर्जा काढ़ के, हमरे गाड़ी रहे वो गिरवी रख देहे, कुल बेच बाच के तोहका एसडीएम बनाए, यही मुकाम तक पहुँचाए, ताकि हमरे बाप के सर ऊंचा हो जाए। लेकिन तू एसडीएम बने के बाद हमका सके चिंता ही नाहीं बाटू, भुलाइ गई हो। नहीं, नहीं पहचानते हम। बेवफा तेरा। अरे बाबू, तोहार पतोह चली गई। अरे हम लुट गए, बर्बाद हो गए बाबू, घर दुआर सब बिचाइ बाबू। अरे, अरे वो का करिए अब, अब का होई रे? अरे बाबू, लुट गए, बर्बाद हो गए बाबू। हम तो कतौ ना रह गए बाबू, बाबू कतौ ना रह गए। अरे। तोका कहत रहे ससुरवा, ओकर कहावा जिन करे। अरे काका, अब तू ही बतावा, अब का करी? इतना पढ़ाई लिखाई कुल के, खेत बारी बेचे, अपन नौकरी छोड़ देहे उनके। घर दुआर खेती बाड़ी बेच बर्बाद करके उनका डीएम बना देहे। अरे का करी बाबू, हम लुट गए, बर्बाद होइ गए, कतौ ना रह गए। अरे बाबू, हम लुट गए, बर्बाद होइ गए। अरे जिन रो रे बेटवा, जिन रो।